दतुन कुल्ला करे तहिनन से वनाई थे, नानी होरी का जनी कब चाह लइके दिया है आए। देख लिहा बहिनी होरी भइया बाबू लोग, हमरे नानी हुन का तीन तीन पतोह हमरे घर मा है। अब बूढ़ा टुटुरुटु दुआरे तहिनन से वनाती बैठी कि भला कउ चाय लावे एक कुल्ला त पी लई। आप लोगन के घर मा टेम टेम से चाह पानी नाश्ता खाना पीना सब होइ जात होई, लेकिन हमरे घर मा तीन तीन जनी है, का जनी घुसरी अंदर का करती हैं। जब तक चार दई नानी हुनका घर आओ ना, जब तक निखरे का नाव ना लिया है। पतोहिया रे, ओ पतोहिया! का जनी कहाँ मरी गई तीन की तीन। चाह पानी लइहा नानी होरी कि ना लइहा? काहे का डकरतू बूढ़ा, हैं? लाई त रहन चाह। और डकरी ना तो का करी? अरे सूखी चाह खा ली दिहा है, हैं? अरे कुछ बनाए नहीं सकत रही, पकौड़ी पराठा अराठा कुछ की खाए लई इतनी का पेटे परी जाए। काहे कि नानी होरी तुम्हार पंचन के दोपहर में तो खाना बनी। तो का करी बुढ़ंचा, हैं? धान काटे सबेरन से तीन की तीन जनी चली गए ना, फिर हुआँ से आए, नहायन धोयन, टेम न लागी, हैं? तुमका बस ये बहिने ही लग गई, सब कुछ तैयार होइ जाए। अरे जन मंजूरन से कटवा लिए धान, तो काहे ना टेम टेम से तुमका खाना पानी चाह नाश्ता मिल बुढ़ंचा? इनका टेम टेम से चाह पानी नाश्ता चाहिए इनका, आ जौन है इनके धाना फ्री में कटी जाए। देखो ज्यादा चंचना ना बहिन, नहीं यहाँ चाहवा उठा के तोरे मुँहे पे यहाँ फेंक दिया बे, हाँ बताए दई थे। फ्री में यहाँ धान कटी जाए, चाहे तू लैले थरिया, चार चार बार खातू बैठ के, धान न कटी, हाँ? सकल उतारे, आरती उतारे खातिन तुमका पंचन का बेही बेही लावत गयन है। नाई, नाई, आरती उतारे खातिन काहे लावत गई है? नौकरानी बनावे खातिन लावत गई है बेही बेही के, कि तीन तीन ठे नौकरानी हमरे घरे आए गई। का जब हमार पंचन का बियाह शादी नहीं करे रहे, त जन मंजूरन से न कटौतू रही हो 10-10 बीघा खेत के धान? अब हम पंचे आए गए त चला मरा तीनी पतवाहा मिलके। हाँ तो खइहा तो करिहा है ये। का जनी एका को कहि दिहिस कि चाह लइके आवे, कहाँ गए वो बड़की, कहाँ का गई है? काम करती बड़की जीजी, दाल पिसती, जौन फरन के फरमाइश करे बैठी बुढ़ंचा। एक तो धान काटे किया, ऊपर से एक बटुआ दाल, जौन फुलाए पारी, पीसे पासे का ना पारी, त हमहिन चाह बनाई त रहे ना। हाँ तो का भवा, तीन तीन जनी मिली फरा नहीं बनाई सकतू, हैं? कम से कम महीनन से चिल्लाइत कि फरा बनाई दे, फरा बनाई दे, खाए का मन हो, खाए का मन हो। देख लिया बुढ़ंचा कहीं है, महीना भर तो अबे करवा चौथ का नहीं भाई, अबे करवा चौथिन मइहाँ अबे जौन फरा बने रहे, समझ में नहीं आवत का तुम्हारे? अबे करवा चौथ में लिलायन तुमका फरा बनाए के ठुसायन है। का भवा सासू अम्मा, का भवा छोटकी रे, काहे चिल्लगुहारी मचाया है? दाल पीसी रहन छाड़ के दौरत आवा है। देख ज्यादा चंचना ना हमरे लगे नहीं, अबहिन यहाँ चाह तोरे मुँहे में उल्टी दिया बने, भाग जा हियाँ से हमरे आँखिन के तारे से। काहे का भागी बूढ़ा? काहे का भागी? अरे घर दुआर हमारा वहाँ बेह के आन कौनो भगाए के नहीं आवा है। तन भाग जा बताए रही हूँ। का बा छोटकी, काहे का चिल्लात, का बा सासू अम्मा? यही से पूछा ना का भवा, ये घुघुट्टा ही से पूछा ना। ये बुढ़ंचा कुछ कही न वही है। ई बुढ़ंचा के तो जबान में लगाम है ही नहीं ना। हाँ, आओ नानी, आओ, तुमहिन बाकी रह गई रहे बुआ ले कहीं, आओ। हाँ, दोनों मिलके हमार गला दबाई दिया, छुट्टी मिल जाए। न रहे बांस, न बाजे बांसुरी। अरे चल छोटकी मंझली, तोहूँ जौन है कि दाल पीसी तरहन, आधी पीस गन, चलो तुम पंचे थोड़ी थोड़ी पिसवाए लिए चला दादा, हमारा हाथ पिराए लाग सिलौटी में पीसत पीसत। एक तो ई सिलौटी के बट्टा बड़ा नान के आ रहा है। आज से नहीं है बट्टा नानी पीसा जात है। अरे जब से हम बियाह करके आए, जब से यही सिलबट्टा में यहाँ पीसा जात है। कतना तो न जानी हम न उमन फरा अपनी नंद उनका बनाए बनाए सास उनका खवाए डारा है सिलबट्टा में पीस पीस के। और नानी उनकी खातिर न बट्टा छोट होई गवा है। चलो भैया, अबे त हमरे ऊपर राशन पानी लेके चढ़ी गई, हियाँ से निखरत जाओ धीरे धीरे सब जने। चल रे चल, चल हियाँ चल। जाए थे सासू अम्मा, अबे संझले फरा बनावे कहीं, अबे धान काट के आवा, अबे जौन है कि एक एक पहटा और काटी होबे तो फिर लौट के होबे बनौबे आए। नानी होरी, सूखी चाह लेके पकड़ाए दिहिन आए, पकौड़ी सकौड़ी कुछ नहीं बनाए सकती रही कि ला बूढ़ा कहीं चट्ठे पकौड़ी चरफरी चरफरी छानी के दई दई। सासू अम्मा, अब धान वान कटवही होए लागी, अब एक काम करो, डबल रोटी का पैकेट है, नहीं बिस्कुट का, और नहीं तो उ फेन when का कुछ लाए के धई लियो, अपन खाए लीन करा, पकौड़ी सकौड़ी बनावे के टेम नहीं मिलत है। हाँ नानी, आवा, तुमहिन कानून करे के रह गई रहे, आओ, आ तुमका हम बताई दई दई एक मोंगरी। अरे नहीं सासू अम्मा, अब चाय पी लियो तुम। नानी होरी, सारा दिमाग का दही करके चली गई। आ बच्ची, आ फूल दुलारी के महतारी, आओ, हमरे घरे आज कैसे वराए गयू? का करी बनवारी के महतारी, आवे का पारा। कौन काम से आवे का परी का भाई, वो इटवाला से इटवाला तक का आए गई फूल दुलारी के महतारी। अच्छा ई बताओ, 2-3 महीना तो होई गई फूल दुलारी के बियाहे कई, और जब से दोबारा आना पठौनी करवउबे नहीं भाई, जब से बियाहे से आई हिये बैठी परी। अरे ससुरे मइहाँ बिटिया रहती तो नीक लागत है, नैहरे मइहाँ न रहे के चाहिए। अब बियाह शादी होइगा, हिये बैठाए परी है थोड़ा, जौन है गाँव समाज का कहत है। हमरी बातन का बुरा न माने फूल दुलारी के महतारी। नाही बहिनी, एमा बनवारी के महतारी, एमा बुरा माने वाली कौनो बात ही नहीं ना। अब का बताई, अब तुमसे हम का छुपाई, काहे खातिन बैठाए बैठी है ना। का भवा, कौनो बात भई है का ससुरे में? हाँ, का बताई, दान दहेज के ऊपर जौन है कि, जौन है बियाहे में जब गए तो थोड़ा बात बात कही, सास भास सुनाई दी, सब सुनाई दी, नहीं तो जौन है कि दमदवा आवा रहे, मारे गुस्सा के छोड़ि ग रहे। आ जौन है कि तो अब हम व्यवस्था करेन थोर बहुत भाई, जौन कमी जस्ती बियाहे में नहीं दे पाएन है सर सामान, तब कहेन भैया आनि लइ जावा, अब हियाँ बैठाए थोरे बसर हैं। तो आज आए रहे अनवैया 10-15 जने, आ दुबारा के चाला फेरी कहाँ करवाएन रहे। तो आज गौना लइके जइहें, आज अनवैया आए रहे, तो बहिनी आएन है तुम्हरी बड़की कहिया, छोटकी मंझली हुनका बोलावे कि तई 10-15 जने रहिहें, खाना वाना बनवाए लेती हुई सैया, हमरे कहाँ ज्यादा परिवार है। मना न करे बनवारी के महतारी, भेज देती अपनी पतवाहन का। नहीं, नहीं, ई तो बढ़िया करे कि चलो जौन है कि, लेकिन आजकल के मनई बड़ा दान दहेज के बड़ा रहत। बताओ, दान दहेज खातिर दुबारा चाले फेरी नहीं कराइन दुलहिन का आए। बाकी रहि गए पतोहियन के बात, तो देखो हम कहे दई थे, जइहें खाना पीना बनवाए लिया है, आज तुम हमरे मदद कर रही हो, हम तुम्हरे मदद करबे, और का, यह होई। बनवारी के महतारी, हम वादा करी कि हमें जब तुम्हरे कौनो काम परी तो जौन मदद चाही हमसे लइ लिहा, लेकिन फूल दुलारी का आज विदाई करवाए दिए, थोड़ा खाना पीना बनवाए लिए, वही चार ठई सब नाते रिश्तेदार रही हैं, हम कैसे का का करी। अब जनतुआ है, एक ठई हमारी जौन है कि जेठान के पतवाह है तो अब बोलते ही नहीं ना, दुश्मनी लगाए रहत हरदम, तब का बोलाई वा उबई न करी। हमका पता हो कबो बोलत नहीं, सूदे मुँहे तो बात नहीं करत, ए खातिर हम कहेन तुम्हरी तीनी पतवाहन का बोलाए लाई, अपन बनवाए चुनवाए लिए। फूल दुलारी के महतारी टेंशन न लिए, देखा हम अपनी पतोहियन कहिया पठाए दई थे, ठीक है? पतोहिया रे, वो छोटकी मंझली बड़की। आई तो सासू अम्मा। अरे दैया, दैया, अब का होइगा, काहे का भड़क गई? बिल्कुल बेफिकर रहा, अब देखा बोलाई थे पतोहियन का। छोटकी मंझली बड़की, अरे नानी खरिया। आई तो सासू अम्मा, चली नहीं तो भैया अबे बरबराए लगिहैं। का भवा सासू अम्मा? अब सब ठीक तो है? बस काम ही करी तरह सासू अम्मा, बैठी नहीं रहना पंचे। बुढ़ंचा के कौनो नई नौटंकी सूझी होई, और का? खुराफातिन त चढ़ी रहत हरदम इनके। देखा तो नानी कहिया, अरे चाहे जे केहू टोला मोहल्ला का बैठ रहा है, ई ना सोची नानी कि केहू बैठ है कि अपनी सास के थोड़ा इज्जत से बात करी, सास के थोड़ा इज्जत कर लई, मान सम्मान कर लई। अब बता ना बुढ़ंचा कौन काम है, थोर थोर सब जनी जौन है दाल पीसी त रहन सिलौटी में यहाँ। ऐसा करो, दाल वाल पीसे के रहाई दियो, छाड़ी दियो, न बनिहे फारा त कौनो बात नहीं ना, जौन काम जरूरी वो पहले करो। हाँ, देख लियो, काम निखरिया आवा ना, हम जानी तरन बुढ़ंचा काम है खातिन बोलाइने होई है। सासू अम्मा, कौन काम बताओ जरा? बात ना सुनी, पहिले पकड़ पकड़ कई रही। अरे काकी आई हैं, बैठी देखात नहीं, कौनो काम इनसे आई हुई हैं। फूल दुलारी का विदाई है, आ जाए के 10-15 जने आए रहे अनवैया, खाना पीना बनवाई ली जाए तीनों जने, तुमका बोलावे आई हैं काकी। अरे काकी तो पहिले बतावे के चाहत रहा, इमा कौन हुआ, चला बहिने बनवाए ले चले, हम पंचे तो दाल फुलाई के पीसी त रहन, संझा के फारा बनावे का रहे। हाँ पतोहिया, बताइन तुम्हार सास, फारा वारा बनाई लिहे बाद में बच्ची, हमरे बिटिया फूल दुलारी का अनवैया आए रहे 10-15-20 जने, तो खाना पीना बनवाए लिए तू चल के। वो का है ना कि अब 3 महीना बाद देखा विदाई विदाई करवाए रहे ना, अब का करी, दहेज वहेज दई नहीं पाना, वही नौटंकी करे रहे सब घर भरी, अब थोड़ा बहुत दहेज इकट्ठा करें तो अब विदाई विदाई करवाबे बाए रहे आने। कौनो बात नहीं काकी, तुम टेंशन न लिए, चलो बनवाए दे चले। जा बनवाए दिया, जा बनवाए के आए तो फिर दाल वाल पीसे धर उठाए दियो अच्छे से मुंह झाँप के दाल का, जाओ। चलो आज फूल दुलारी दुल्हना देखा के मिल जाई यही बहाने। चलो बच्ची होरी आओ फिर। बड़कई जीजी, सब्जी चुरी जात, हम कढ़ैया चढ़ावा जाए, पूड़ी जौन है फटाफट जौन है सेंक दीनी जाए। हाँ, हाँ, बस चुरी जाए थोड़ा, वहाँ तो चलाए के देखी त रहे ना। आलू टमाटरे मटरे के सब्जी बनवाए दीनी काकी। अरे पनीर वनीर थोड़ा ले अउती, अब अतने जने अनवैया आए हैं, थोड़ा नीक नीक और बनवाए लेती, पनीर वनीर बनाए दीन जाते, नहीं छोला वाला फुलाए होती तो आलू टमाटरे मटरे का सब्जी बनवाए दीनी। अब उनके ना वतनी सावा कासी रही हुए बड़कई जीजी। हाँ, ई तो है, ये है। आज तो फूल दुलारी के दुल्हा का द्याखा का मिली जाई। बच्ची, वो बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, मंझली पतोहिया। हाँ काकी, बोलो। का है काकी, आए कि नहीं आए अनवैया? आए तो गए बच्ची, हम कहाँ देखी काव काव बनिगा, काव काव नहीं बनिगा वहाँ। वैसे आए हैं दुआरे बैठी सब जने। अरे काकी, तुम टेंशन काहे लेतू है? हैं? सब्जी चुरी गए, समझे चुरी नंगचियानी है। अब बस पूड़ी न पूड़ी तो बनवाई का है, सब्जी पूड़ी बनवाए हैं और कुछ बनवाबो तो नहीं भाई, तो जौन है कि फटाफट गरम गरम ताजी ताजी पूड़ी सेंक सेंक निखार निखार दीन जाई। उ तो सब ठीक बात है, हम कही तरह एक आधी जने फ्री होतू, तो जौन चल के फूल दुलारी कहिया तिनी कपड़ा लत्ता पहिराए देतू, सजाए धजाए देतू। अब बिटिया है, रोए रही है, उका समझावे के परी, 2-3 महीना से हिये है, वो जाए के राजी नहीं न बिल्कुल। तो अपन तू पंचे समझा बुझा देतू, तिनी के बार बार बांध देतू, तिनी के सजाए धजाए देतू। अरे काकी, तुम टेंशन काहे लेतू है? बे देखा, हम फूल दुलारी बच्ची कहिया सजाए धजाए देत है। हाँ, कह दे टेंशन न लिए, बस भौजी होरी आइन रही, बस यह सब्जी चुरी गए हैं, उतारी के धई दई तो आई भीतरे। आ जौन है रोटी पूड़ी वूड़ी स्याकब जही गरम गरम, अबे तो दालमोट बिस्कुट नमकीन सब मंगाए हो ना, नाश्ता पानी अबे देवा आवत जाओ। हाँ, अबे तो नाश्ता पानी सब करी हैं। आ जौन है कि चलो सजाए धजाए दिए, चलो सब्जी चुरी जाए तो। चलो आई थे, साड़ी वाड़ी पहिराए देई थे फूल दुलारी बच्ची का। जाओ काकी, अबै आइत है, टेंशन ना लियो, नाश्ता पानी देवा, बाहर तुम द्याखा अनवैया आए हैं, हियाँ का टेंशन ना लियो, हम फूल दुलारी का सजाए द्याब बच्ची का, हियाँ खाना बनाए द्याब, जाओ। सही में बच्ची होरी, तुम पंचे जब से आए गए काफी धंधा संभाल लिहो, नहीं अकेले हम काव काव करी, हमार तो दिमागवै नहीं काम करत है। अब फूल दुलारी के बाप हुआँ बैठे दुआरे, वह का करे बेचारा, ओका न ज्यादा पता, सीधा साधा वह है हमार बुढ़ौना। अरे काकी, काका का जानित है केतना सीधा साधे हैं बेचारे, उनका काव पता काव नहीं पता। अब का हुआ घर के भीतर एक धंधा वही करिहैं आए हैं। फूल दुलारी के भैया भाभी होती तो भला चला वहू संभारे, अब फूल दुलारी अकेली ही घर की, भैया भौजी नहीं ना तो फिर टोला मोहल्ला वालन का सहयोग लिएन का परत है। चला बच्ची होरी, फिर बड़ा काम धंधा संभारे हो जब से आए हैं। देखा फिर हम बताए दई कि भौजी होरी आए रही कपड़ा लत्ता पहिरावे, एक तो वही का धोती साड़ी तो नहीं पहिरे आवत है। जब से बियाह भवा जही, जब लौट के आई है तीसरे रोज तही से सूटे सलवार पहिर रही, रोज कहित बिटिया साड़ी पहिरे सीख ले, बिटिया साड़ी पहिरे सीख ले, लेकिन कहाँ समझ में आवे, अब साड़ी वाड़ी पहिर नहीं पाए रही, पहिनाए ओढ़ाए दिया चले। ठीक है काकी, तुम टेंशन ना लियो, देखवाइत हम पंचे। चलो जा तुम बहरमा का संभारो जा, जा। चल छोटकी मंझली होरी, बस चुरी गए सब्जी उतार के धई दई चली। काकी होरी बड़ी परेशान बेचारी। देखी भला आलू तिनिक फोर के देख ले चुरी गए कि नहीं। चुरी गए होइहैं बड़कई जिज्जी, तहिनेन से चढ़ाया। बड़ी चरफर चरफर सब्जी लागत है बनी है। ये बड़कई जिज्जी, हमहू पंचे खाए के हियाँ से चला जाई अपने अपने घरे। अरे नाही बच्ची होरी, देखो इनके अनवैया आए, उनका खवाए पियाए दीन जाई, बढ़ती बची काकी वाकी कहिहैं तो खाए लीन जाई, नहीं ए बीत के सब्जी घर मा बनाए लीन जाई। कौन हुआ अच्छा नहीं लागत कि एक दिन का केहू दूसरे के हियाँ खाना बना तो खाओ। यहाँ कहीं काकी कि अब इनके देखो अनवैया आए, उनका जरूरी। ठीक है चलो बड़कई जिज्जी, देखो चुरी के उतार के धरो जल्दी। का बढ़िया चुटिया बनाए दई। अरे रोवा ना फूल दुलारी बच्ची, ससुरे तो सबे मनई का जाए का रहत है, सबे बिटियन का बिना जौन है ससुरे जाए बसरी है। का करी भौजी, अतने दिन बाद ही ससुरे जाए रहन, हमका हमार महतारी का छोड़ के जाए का मन नहीं करत है। हाँ बच्ची, अपन महतारी बाप का छोड़ के जाए कहीं का मन करत है, मुला बिटियन का यहाँ नैहरे बैठे बसर थ्वारे हैं। अउ का फूल दुलारी बच्ची, जाए त परबई करी। रोआव ना, रोआव ना, देखा बढ़िया तैयार करित हम सब जने। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई, पिया मिलन की रुत आई। जिन संग नाची, जिन संग खेली, छूट गई वो सखी सहेली। अब ना देरी लगाओ कहार पिया, मिलन की ऋतु आई, पिया मिलन की ऋतु आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की ऋतु आई। भौजी गाना ना गावा, हमका रोवाई छूटत है। अरे फूल दुलारी बच्ची, अब विदाई के बड़ा टेम है, रोए लिहे जत्ता मन भरी से रोआवे खोए। हाँ, सजाए धजाए दिए दियो। बिटीवन का यहाँ तरह तो जहाँ सजावे धजावे बैठे, तैयारी करवावे बैठे विदाई में, जहाँ बिटीवा रोआवे लगती, इमोशनल होई जाती, इमोशनल। चुपाए रहा फूल दुलारी बच्ची, यही तना हमहू सबे रोएन रहे। का काकी, बहिनन से तुम रोवे पीटे लागी हो, हैं? अबे फूल दुलारी बच्ची कपड़े लत्ता पहिरावे जाए रहा, हैं? अबे विदाई हुए तो जत्ता मन भर जत्ता रोए लिहो, तुम तो कम से कम समझदार बनो। जब से फूल दुलारी का हम पंचे तैयार कर रहन, जब से तैयार कर रहन, जब से रोइन जाए रही, रोइन जाए रही। नाई बड़की, उ तो सब ठीक है, विदाई तो हम खुशी खुशी अपने बिटिया करबे, 3 महीना बैठी हमारी बिटिया रही। एक गड़बड़ होई गए बच्ची। गड़बड़? कैसे गड़बड़ काकी? का करी बच्ची, अब अनवैया जौनी आए हैं, बिटिया का लई जाए से मना करे लागी। मना करे लागी? ऐसे कैसे मना करे लागी काकी? हाँ काकी, काहे का मना करे लागी? एक त बियाहे के बाद ही बता लफड़ा करे रहे, 3 महीना बाद आने आए हैं, तब काहे मना करे लागी? का बताई बड़की, कहिन ना है कि सोने का चैन चाही, गाड़ी चाही, दुई पहिया वाली, तो गाड़ी तो लई दीना, अब चैन कहाँ से लई दई? इतना महंगा सोना होई गवा, का बताई, गाड़ी लई दीना, किस्तन पहिया के बाप बंधवाए दिहिस बिटिया का, कहिस हम धीरा धीरा कमाए धमाए की किस्त चुकाई द्याबै। अब सोने का चैन नहीं लई पाओ, वही मारी भड़के भड़के फिरे हैं दुआरे। बता बता भला, अरे मनई अब मंजूरी धतूरी करे वाला मनई कैसे काव कर लई, इतना महंगा सोना है? कह दिया बाद ही मइहाँ दे द्याबै, कही त्योहारे मा। कही तो है मंझली, यहाँ तो कही तो समझ में नहीं आवत। कहत न लइहो, न लायु तो हम न विदा करौबे तोहरी बिटिया का, यहाँ बैठाए राखो। हमार तो किस्मतिन खराब जब से बियाह भवा। रह दे अम्मा, परेशान न हुआ। अरे ऐसे कैसे कर सकत है जगाड़े? लगाए दियो काकी दहेज पुलिस बुलाइ लिया, कहि दिया विदा नहीं करावत है। हाँ, नहीं त बताओ, कौनो तमाशा है? अरे बियाह करे नहीं महतारी बाप दान दहेज दइ पाइन, तो एका मतलब थोड़े है कि बिटिया का इहाँ नैहरे में बैठाइ दिया। काहे का बियाह है झगड़े करिन ना है, बड़े लालची लोभी बनत ही। लगाइ दे दहेज प्रथा काकी, हाँ, बुलाइ लिया पुलिस का। नहीं बच्ची, पुलिस का कैसे बुलाइ लई? गाँव घर मा बेइज्जती होई कि ना होई हमरे घरे कहियो? आज तक का पुलिस उलिस केस वेस नहीं भवा हमरे घर परिवार मा, ऐसे कैसे हम बुलाइ लई? बड़की जिज्जी, ना पुलिस बुलइहैं काकी त चलो इनका हम पंचे सुधारी चले। बतावा भला, यहाँ कौनो बात आए, आए? बिटिया का आने है, कौनो तमाशा करे आए हैं? पूरा गाँव टोला मोहल्ला जानत कि आज फूल दुलारी का नवैया आए हैं, हैं? आ 10-15 जने आए हैं, सबको गाँव गौतरी का देखा है, हैं? आ ना विदाई कराए के, विदा कराए के ले जइहैं तो कतनी बड़ी बेइज्जती वाली बात है। चला तो तई देखी तो चले। भागा पछरा काकी, तुम टेंशन ना लियो, चले दियो हमका पंचन कतई। देखा बस सत्तरी बातें सुनाई थे। अरे छोटकी, कहाँ का कहूँ आऊँ ना, बात ऐसी वैसी होइ जाए, बढ़ी जाए। चलो देखी चले बड़की जिज्जी तई। हमार तो किस्मत ही खराब जब से बियाह भवा है। काउ करी, हमरे पीछे हमार अम्मा बाबूजी बहुत परेशान है। अरे एक बार हम ससुरे चली जाई तो हम चाहे मरती, चाहे गरियौती, चाहे जस रखती, हम हुएँ रही। त का करी, हमार बाबू अम्मा चाहत कि हम अपने ससुरे रही, हियाँ अपन मइके मा, हियाँ नैहरे मा, जौन है कहाँ तक का बैठाए कऊ खवाई। हमार किस्मत ही खराब है। अब बताओ भला, इतना लालची हमारे ससुरे वाले हैं। अरे गाड़ी घोड़ा तो ल्याबे भाई, अबे चैन वैन कबो और लइ लेती, सोना बड़ा महंग कैसे लइ ली हमार महतारी बाप। चलो हियाँ चला जाए बप्पा, हियाँ बैठा कौनो फायदा है, हैं? जब कहा रहा इनसे पंचन से कि हम दुपहिया गाड़ी ल्याब, चैन ल्याबे, तब ही ना हम तुम्हार लड़की विदा कराउबे। तो अब का फायदा जब चैन वैन नहीं लीन के बप्पा, चली। चले के परबई करी, जब हमार पंचन के मांग नहीं पूरा कर सकत है तो इनके लड़किन का लइ जाए के का करा जाई? ऐसा है समधिन, अब हमका पंचन का चले दियो, जही तुम्हरे व्यवस्था होइ जाई, तही बुलायो, फिर तही जौन है बिटिया का अपनी विदा करायो। ऐसा कैसे जाई हम? अरे रह जाओ, तिनिक तिनिक सुन लिया तो जाओ। शुक्र मनाओ, शुक्र मनाओ कि दहेज प्रथा नहीं लगावा जा रहा तुम्हारे ऊपर। ई कैसे बात कही रही, देख लिया सासू अम्मा, टोला मोहल्ला वाली कैसे बोल सकती ऐसे? का करी भैया हम, वही तन के कामे करत जात तुम पंचे। अरे कही थे कि सोने के चैन बाद में बनवाई दीन जाई बाबू, जो कहूँ ना त्योहार होई तो दई दीन जाई। बाद में यहाँ केहू नहीं बनवावा, ठीक है समधिन जी, जऊ मिले के रहा बहिने मिल जाई, बाद में कहूँ मिली ना। जब तक तोहार लड़की तोहरे घर में परी है, बैठी है, जब तक तो दिए कोशिश करिहो, जैसे हम अपने घरे आनि के लइ जाबे, जैसे न दिए कोशिश करिहो। यही खातिर हम पंचे लड़की के तुम्हरे बैठाए रहेन तुम्हरे घर में। बड़की जिज्जी शुरू करो तई, ऐसे न मनिहैं इनका, ऐसा न्योता ऐसा सुनाओ ना कि इनका जौन है कि सात पुरत याद आ जाए। उड़ि आवा दुपट्टा बनारस से उड़ि आवा, उड़ि आवा दुपट्टा बनारस से उड़ि आवा। अरे समधी की बहिनी दरवाजे खड़ी, सीना ताने खड़ी, चुम्मा लेने को खड़ी, चुम्मा देने को खड़ी, उड़ि आवा, उड़ि आवा दुपट्टा बनारस से उड़ि आवा। अरे बच्ची होरी, का आए गऊ तू, तुम पंचे आए? देख लिया समधी जी शर्माए गए। ए काकी तुम चुपाए रहो, शर्म तो उनके कहाँ आवत, शर्म आवत होते ना तो इतन के कामे न करती। अरे दुल्हा की बहिनी दरवाजे खड़ी, सीना ताने खड़ी, चुम्मा लेने को खड़ी, मजा देने को खड़ी, उड़ि आवा, उड़ि आवा दुपट्टा बनारस से उड़ि आवा। का सोचत होइहैं सब? छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला बिछुआ बाजा करे, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला, छोटे घुंघरू वाला बिछुआ बाजा करे, छोटे घुंघरू वाला। अरे ऊ बिछुआ पहिरे दुल्हवा के बहिनी, अरवट बाजे, करवट बाजे, आधी रात पलंगिया पे बाजे, लड़िका सोवावत सेजरिया पे बाजे, खाना बनावत रसोइया में बाजे, पानी भरत पनघटवा मा बाजे, भूसा बहिनी भागत है। बप्पा, ए बप्पा, चला जाए हियाँ से। नाही यार, चला ना जाए। जैसे हमार बहिन बिटियन का यहाँ कहती हमका खराब लागत, वैसे इनहुन की सबकी बहिन बिटिया ही। अब विदा कराओ, लई चलो हियाँ से। जौन किस्मत में रहा, जौन मिला, समझो? अब इससे ज्यादा हमका नहीं सुने का। हाथ जोड़ी लियो इनके सबका। भाई देखा, हम हाथ जोड़ित है, लड़की आपन विदा कराओ, हम लई जाबे विदा कराए के। जैसे हमारी बहिनी बिटियन का यहाँ खराब लागी रहा कहतू, वैसे तोहारी तो बहिनी सबकी बिटिया ही। आओ, जौन है कि विदा करावत जा समधिनी, अपनी बिटिया का विदा कराओ, हम पंचे लइके जाए के तैयार हैं। मानी गएन भाई, तुम्हरे गाँव वाली मेहरियन का मानी गएन। अब पता नहीं और का का सुने का बाकी रही जाए, खातिर सुधे विदा कराओ। हमसे पंचन से गलती होइ गए भाई, गलती होइ गए, अपन माफी मांगित है, विदा करावत जाओ, लई जाबे तोहरी बिटिया का यहाँ समधिनी, लई जाबे। बड़ी जल्दी लेन पाए गए हैं, नहीं तबे अबे तो कमे सुना, नहीं तो टेलर आए रहा, टेलर, पिक्चर तबे बाकी नहीं है। नहीं भाई, पिक्चर इक्चर हमका पंचन का नहीं दिया है, जानियो, अब विदा करावत जाओ। तुमहू का याद करिए कि कौने गाँव से लड़की बेह के लायन, कौने गाँव से अपन पतोहिया लेके आयन। दोबारा अगर हमारे गाँव आए तो थोड़ा सोच समझ के आए, नहीं यही तना नेवते जइहो।